हाँ भैया, दौड़ आओ 9918, मिर्जापुर चौराहा, नीचे चड्ढी ऊपर नारा। हमरे मोबाइल में पैसा नाई है, और कम से कम हमार लइके आयन बिलोरो हमरे में यहाँ देखा है, भाड़ा नाई पावा है, और कम से कम हमसे दादागिरी देखावत है, नाक में दम कर देता है। अभी का समझ रहे हैं कि किससे बात कर रहे हैं, कौनो अधिकारी से बात करित है? हाँ, और सब बढ़िया है? मोबाइल में पैसा नहीं है, कल पैसा जलाएंगे तब हमारी पैसा आ जाई। हाँ, कहाँ से बोलत? अरे तू ना जानतो, हम हुआँ से बोली तो इलाहाबाद से, फैजाबाद से। हाँ, हम कलीम दादा है। हाँ, गोली रस्ते वाला, तू ना जानतो, हम दुबई ले चलित है। हाँ, 1 घंटा के मौका है। हाँ, नेटवर्क से चलत है। अबहीं न तू ना समझ रहे हो कि किससे चलत है। भैया, भैया, टक्कर नहीं कर पाए, नहीं तो लोला ले चलिहो। हाँ, ले तो चलबे। कै रुपया भाड़ा ले हो? 100 रुपया। दुनिया 10 रुपया ले, तू 100 रुपया काहे ले? ना तो 100 रुपया पे हम लेके जाइत है, दम हो तो बैठो न जाओ, हमार काम यही है। 10 रुपया देबे, चलो ले जाओ। हाँ, 10 रुपया पे यहाँ के नाम कलीम दादा है, अभी औकात का समझ रहे हो? हम लेके जाएंगे, तू ना जानतो इलाहाबाद से। कौन हैसियत है रिक्शा वालन की? कौन हैसियत है? हाँ। हमारी गाड़ी बिलोरो होए, हवाई जहाज होए, यहाँ पर लहास नाई ढोए तो मरीज ढोए है। और हमारी इतनी ताकत है कि कम से कम अभी उठा लाएंगे आदमी के यहाँ। लेकिन हमरे दम राखे के है। 10 देबे, चलो ले चलो। 10 ना, ये भाषण न किहो, औकात न देखे हो बहिन, औकात न देखे हो। हाँ, ये बिलोरो हुआ है, देहो कि न देहो? 10 रुपया से आगे कहाँ देबे? फोन मिलाई? फोन मिलाई। हेलो, क्या हुआ बोलते हैं? अबे भोसड़ी वाला, यहाँ किराया नहीं देता है, साला दादागिरी दिखाता है, नेट से बात करते हैं, हमसे दादागिरी दिखाता है, नेटवर्क नहीं है हमरे मोबाइल में, और कम से कम हमार हवाई जहाज जाए दिए तीन पहिया, और कम से कम हियाँ ना है। हमारी इतना दम है कि कोई के दम नहीं है कि हमार किरावा मारे, कि के अच्छी हस्ती है। लो, निकालो। 10 रुपया से आगे ना दे पेबे। 10 रुपया का भाषण न किहो बहिन, ताकत न अभी देखे। चले जाओ। चले कहाँ जाई? यही सब किरावा दे दे हो, तब आगे बढ़े हो। नाम कलीम दादा है। देव यही दम। 10 रुपया से आगे न देबे। 10 रुपया तक पैदल चले जाओ, तोहरे घर रस्ता न बैठ पइहैं, जहाँ जाए को तहाँ पैदल चले जाओ, इतना दम है। तू हमारा औकात देखा चाहत हो, नाम कलीम दादा है, हैं? औकात देखा चाहत हो? आधा दादागिरी न दिखाओ, किरावा निकाल दो इज्जत से। अउती कुंवार रहिलू, बेवत कह दो हमार रहलू। दहिया त तोहरा भतार रहलू, बेवत कह दो हमार रहलू। दे किरावा दे दो, तब बाद में बात करो। कै रुपया दी किरावा? हमार 200, 1,35,000 आवे दो। 10 रुपया पर था, 1,35,000 कहाँ पर था? 1 लाख तो पहले तो बतावा रहा, अब 80 कै किलोमीटर आया हो, 80 आया हो। हाँ। दादागिरी न दिखायो, 1,35,000 लिखा रहो। ज्यादा दादागिरी न दिखायो, लाओ हाली दे। किरावा दे दो बहिनी, इज्जत से। 10 रुपया भाई, 10 रुपया देबा। रुपया कहाँ, काम न देखो, न बे, दिखाई ताकत। तो रास्ता पर न बैठा करो, अबहिन ताकत देखो, अबहिन अजमाओ। गाड़ी न दे पेबा। आय? 10 रुपया से गाड़ी। 10 रुपया तो कम से कम काहे बैली है रहो बिन पूछे? बोहनी पहाड़ काहे बैठ ली है रहो? तू का समझ रहे हो? हैं? अबहिन दादागिरी न दिखायो ना, अबहिन नहीं कहित है। तो यहाँ घूम के देखो ना, ना दिया खाए खाए। जाओ यहाँ, जाओ, अबहिन नहीं कहित है। रास्ता के यही तो सुधार लियो। चलो, हट, हट, चल बसंती टांगे वाली, हट, हट। चले रे बसंती, हाँ रे, चले बसंती, ए लौंडे, हट। ना जानते नचवे।